सभी को मेरा प्रणाम। मैं आपको एक चटवटा माता की कहानी सुनाने जा रही हूँ अवधी भाषा में। अगर ये मेरी कहानी आपको अच्छी लगती है तो वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और कमेंट करके बताइए कि आपको ये अवधी भाषा की कहानी कैसे लगी। बोलो चटपटा मैया की जय। एक जनी रही बूढ़ा, उनके एक बेटवा रहा। अब ये मनसेधू उनका मरि गया रहा भाई। अब वो बेटवा का अपन लेहे पालत रही। तो बेटवा बड़ा होइ गया तो बोलिस कि माई, हम जाबे कमाए। तो कहीं, कहाँ जाबे कमाए बेटवा, यहीं रहा, हमरे साथे दुनो जने रहा, चला जाबे तो हम अकेल होइ जाबे। तो कहें कि नाही माई, जाए दिया हमका कमाए, हम चला जाई कमाए आई, सब जात हैं, हमरो शौक लागत, हमहू जाई कमाई। तो कहीं कि जा भइया, लेकिन चिट्ठी चौपाती देहे जाया, हाल खबर देहे जाया भइया। तो कहें ठीक है माई। अब भाई बेटा उन्हों चला गए। अब बूढ़ा माई हियाँ परेशान, 1 साल बीता, 2 साल बीता, 3 साल बीता, न कौनो चिट्ठी, न कौनो खबर, न हाल समाचार, कुछ नहीं। कहाँ गए, कहाँ नहीं गए, कौनो समाचारे नहीं मिला उनका। तो बूढ़ा का किहीं कि ऐसे ऐसे बीते लाग दिन, 10-12 साल बीत गया, कौनो हाल समाचार बेटवा के जो नहीं मिला। तो बूढ़ा अपन संतोष कइ लिही, बहुत दुखी भई, का करें। निकर के घर से निकर गई। घर से निकर के कुछ दूरी पे एक ठे नीमी के पेड़ रहा। नीमी के पेड़, बहुत भारी नीमी के पेड़ रहा, चौतरा बना रहा चारों तरफ, वही पे जाए के बैठ गई चौतरा पे। चौतरा पे बैठ गई तो कहीं अब हियाँ से हम घरे न जाबे, केकरे बरे हम घरे लौट के जाई, अब यहीं रहब। अब धीरे धीरे जौन है, यहीं हमहू मर जाबे। मनसेधू मरिन गा, बेटवा का कौनो हाल समाचार नहीं ना। हमहू यहीं चौतरा बैठे बैठे धीरे धीरे अन्न पानी न पियब खाब तो अपन यहीं धीरे धीरे हमहू मर जाबे भाई। तो बहुत दुखे मन से ऐसे अपन बैठी रही। तो एक जनी बूढ़ा चटपटा माता जी बूढ़ा के रूप में आई। तो चटपटा माई पूछे लागे उनसे, बूढ़ा से कि का तकलीफ यह, का बात यह, जौन तू रोवत यह बैठ के, इतना बरबरात यह, यहीं बैठी यह, का बात यह? तो कहीं, हे बूढ़ा माई, हमका बैठी रह दे, का हमार तो दुख हर लेबू? तो कहीं कि नाही, अरे दुख हरे लायक होए तो हर लेबे। हमका बतावा का बात यह, काहे बरे तू रोवत यह, काहे बरे परेशान यह, काहे बरे दुखी यह? कहीं एक ठी मनसेधू रहा, मनसेधू हमार मरि गा, बेटवा के पाले, बेटवा के सहारा जिए इतना दिन। अब बेटवा परदेस चला गा, और न हुआँ से हाल, न समाचार, न चिट्ठी, न चौपाती, कुछु नहीं। तो का करी? अब खटिया जो लाग गए हम, धीरे धीरे चिंता करत करत खटिया लाग गए। तो बाहर अंदर खटिया में, घरे में रही तो हमका केहू न जान पावत, मरी कि जी। अब हियाँ रहब, नीमी के चौतरा पे बैठ के बैठी रहब, अपन धीरे धीरे हमार शीतला माई जौन है, वही जनिहे, वही अपन चाहे जीव लेइहे, जौन मर्जी तौन करिहे, यहीं हम सोचत है मर जाई, हम घरे न लौट के जाई। इहे बात है हमार, यही दुखी है हम। तो कहीं कि केतना दिन होइ गया तोरे बेटवा गए? कहीं 12 साल होइ गया, कौनो हाल समाचार नहीं मिला, का करी, हम यही बरे घरे से निकरि आए, अब यहीं रहब हम, चाहे मरी चाहे जी। हमार शीतला माई से यह कहबा कि हमार जीव लइ ले। तो चटपटा माई भाई समझ गई कि बहुत दुखी है बुढ़िया। चटपटा माई कहीं, कहीं तोहार बेटवा लौटे और बहुत धन दौलत लइके लौटे। और तू का करा, मानता मान ल्या, और जैसे बेटवा तोहार आए, वैसे तू चटपट चटपटा माता के दुरदुरिया सोहागिन बोलाए के चटपटा माता के पूजा करवाए दिहू। कहीं ठीक है भाई, कहीं जा तू घरे और जाए के आजे से तू सब जुहावा बूढ़ा का, कहीं चटपटा माई। तो अब भाई वो बूढ़ा आई, चटपटा माई के बात सुन के बूढ़ा घरे आई। घरे आए के वही दिन से सब जुहावे लागी, धीरे धीरे जुहावे लागी। उ रात बीत के दूसरे रात बेटवा आइ गे भाई। अब बेटवा आए लगे मार के खूब सोना चांदी हीरा मोती, खूब बड़ी बड़ी गठरी झोरा लेहे आए। तो कहें कि माई, एका जौन है धई द्या, आ नहीं तो चोर चमार लगिहैं, जान जइहैं सब, एका कतौ ढाँक के धई द्या। तो बूढ़ा कहा कहीं, हाँ, अवसान चटपट माई के, अरे, एक जनी बूढ़ा हमका अइसे कहीं, एक जनी बूढ़ा हमका अइसे कहीं कि तोहार बेटवा बहुत धन दौलत लइके आए, ओका का किहू कोने मा ढाँक के धई दिहू, ओका देखाऊ न केहू का। जब चटपट महारानी के चटपट जौन है सब सोहागिन बोलाए के पूजा कराए दिहू और सबका खवाए दिहू नेउत के, पेड़ा ओड़ा बनाए के, पूजा कराए के, तब एका खोलियो। तब वैसे करब। अच्छा, तो फिर का कहीं, पेड़ा ओड़ा बनाई, सब सोहागिन गई नेउत के आई, पूरे गाँव के मेहरारून का नेउत के आई, सोहागिन के, 16 सोहागिन के बोलाए के लेके आई नेउत के, और सबका जौन है चटपटा माई के दुरदुरिया चबवाई, चटपटा माई के पूजा करवाई। अब पूजा करवाए के बाद अब देखत यहाँ जाए के कोने मा, तो मार सोना चाँदी हीरा मोती सब अपने अपने सब भाई मेहरारू घरे चले गए। अब वह जौन है कुल भरी गए उनके, अपन दुनो माई बेटवा रहे लागे, उनके गरीबता दूर होइ गए। और चटपटा माई के अपन खूब वही दिन से पूजा करे लागी। चटपटा माई से कहीं, "हे चटपटा माई, तू हमका दूसरा जनम दिहू, हमार बेटवा लौटाए दिहू, जैसे हमरे साथे ऐसे किहू चटपटा माई, वैसे सबके साथे किहू ऐसे माई, सबके उद्धार किहू, सबके ऐसे सहारा किहू।" जय हो, बोलो चटपटा मैया की जय।